चली फट्ट से बनाई चोनाई ले आई, काहे कि दुपहरिये होइ जाए, फिर गरमाई लागे। का भा अम्मा? का बनवत हऊ? इहे हम सोचे चली चावल डाल देई, सब्जी बनाई दी, चट्टे तोहे भी रोटी पोई देई। नाही, ई कुल रहे दा। हम सोचत रहे, ये आलू इतना उबालना वा और उबाल के कचौड़ी बनाइना वा। कचौड़ी? तू तो अम्मा कहत हू तेलहा मेलहा जिन बनवा रोज रोज, पेट खराब होइ जात गर्मी में। अरे हम थोड़ी खाबै। हाँ। आज हमार बिटिया आवे वाली बा। अच्छा, दीदी आवत हईन? हाँ। अच्छा, ठीक बाटे, तब बनाई देत ही। हाँ, कहा तो कुछ करवाई लेई पतोहू, धोई वोई देई, चाहे छील देई, चाहे वैसे ही बनाइना वा। अब उबाल देबै त धोई लेबै अम्मा, रहे दे, तू का करबू, इतना काम बाटे, गोरू बछरू तू कुल कइले। हाँ, अच्छा चला ठीक बा। एकरे संग और का बनाई? दूध बाटे, सेवई बनाइना वा, चाहे खीर बनाई दे। हाँ, बनाई देत ही। कहत है नंदोई वही का? कहत त रहेन, के जाने लिया के आवे। अच्छा। अकेले के जाने न आवे। अउतेन त नाय, कहत हन ससुरारी न जाब। एक दइये बियाहे में उनसे छिम्मी छोलवाई लू, त कहीं ससुरारी न जाब, मटर छोलवावे लागत हन सब। का भा, जवन हउवे कहत रहन, एक दाईं आवे के मन कहत है, आई जाई। हम कहे, ठीक बाटे भाई, आई जाए एक दाईं। ठीक बा, तब चला दा उबाल देत ही। हाँ, हला। जा तू गोरू बछरू देखा। ठीक बा, अच्छा। ठीक बा। आए रहन नंदी गाड़े, पैसा लेहन, चिरबऊ केहन, कुलही चीर चार के छिटकाए देहन, धरबऊ नाई केहन। जौन हउवे, हम सोचे चली कुल धई दे। अरे अम्मा, का करत हू यहीं? का करी पतोहू, इहे आए रहन, पैसा लेहन, चिरबऊ केहन, और धई के ही कुल छिटकाए के चला गएन। मनइन की इहे त बा, आजकल जानत हू, चीर चार देहन है, और कुल छितराए देहन, बटोरबऊ नाई केहन। तब? और 2 रुपये कम देतू त मार कइ लेतेन दुआरे। अरे का कहत हऊ पतोहू, मार कइ लेतेन की। ऊपर से कहीं नाश्ता लियावा, पानी लियावा, जैसे लागत दमाद आए घरे। तब? उनकर सबके चला गोड़े गिरे। तब? दा अम्मा धई दे। हला, धई दे। जानत हऊ धइल नहीं, पड़ोसिन कहीं हमारा। हाँ, पड़ोसिन कहीं वो तो बड़े आगे हईन। बहुत आगे हईन, दाँव पइहीं धई लइहें उठाई के की। अम्मा हो, खींच ले तू कहन धीरे से लकड़िए तब। जाए दे तू पतोहू, त एक खे धई लेबू, जिंदगी भर कहिहैं, एसे बढ़िया अपने खुदे इतना गाजा बाटे, का करबू? बात तो सही कहत हऊ। एक लकड़ी बिना मार कइ लेही। मार कइ लेही। वही दिना गए टिकोरा तोड़ लेहे चटनी बनवे बिना, आमे बिना देखू तोरवा बिरवा होइ गया, तोर बिटियवा ऐसे, तोर बेटउआ ऐसे, सब मार झगड़ा कइने आइन। तब? कहत है, अम्मा पैसा चाहत रहा देतू, उनका बजारे भेज देई। कहे है कि जा लेहे आवा दूध ऊध और बढ़ाई के, अच्छा। गाढ़ा निक के बनाई दे सेवई। अच्छा। अब भलभलावा बनाउब, दीदी आत है न, अच्छा ना लागे। हाँ, सही बात। चला दे पैसा। आवा अम्मा। चल, चला दे पैसा मंगाई ले। हे सैया, आई तनी यहाँ आवा। बोलाई ले, भेज दई, बजारे चला जाए तनी। का हुआ है? कहत ही न, आज आवत हईन तोहरे दीदी, अम्मा कहिन है कि आवत हईन त पूड़ी कचौड़ी बनाई दे, और कहिन है सेवई बनवाई बिने। अब जानत ह सैया, हमार तोहार बात रहत त चला वैसे ही बनाई देइत। अब मर मेहमान आवत हन, हम सोचत ही काजू बादाम जा बजारे से ले आवा। ठीक बाटे, जात ही ले आऊ। हाँ, और सुना ना, आवे लागा ना, तो वहीं से नमकीन, मिठाई और कुल ले आ, चाय नाश्ता, पता लगा दीदी 2-4 दिन रहई। चला ठीक बाटे, लेहे आवत है, लेकिन तब पैसा वैसा देबू तब ना। अब पैसा कमाए कुल अम्मा के देत है, हमें देत है का? रुका, जात ही अम्मा से मांग के लिया दे देत है। तू लियावा जा मांग के, हम जात ही तहीं झोला ले लेबे और चला जा बजारे से लेहे आवत है। हाँ, जा तब से गड़िए निकार, हम पैसा हुआ अम्मा देखा हूँ लकड़ी उकड़ी बीनत हईन है, लागत बटोरत हईन, आए रहा चैला चिरे जानता घरे में बिया पड़ा बा। ठीक बाटे, तू पैसवा मांग लिया, हम जाई फट से लिया, नहीं त बहनिया बहन दुआरे आ जात का पियबू पनिया? तू है ना, अब घरे आ जाई त का देबे गुड़बा उ है। नाहीं, गुड़ जिन खियावा, अच्छा थोड़ी लागे, एक त कितना दिने बाद आवत है। हमें लागत नंदोइयो वहीं का मत कहीं, अब देखा आवत हन कि ना, उ त मोहनी पोरे हन, हाँ? नाहीं, वो कभऊ आए हन, जौन आ जाई ही। ना, हमहू के नाहीं आशा बा। कहत रहन ससुरारी जाब त हमसे सब काम करावत। अरे, सब तोहे आपन बेटवा मानत है, केहू ये दमाद नाहीं मनते तढ़ाई देत है। हल्ला कहीं नाहीं हन, सब आलू छोलवावत रहा बियाह में, हमसे मटर छोलवावत रहा। आधा करतब त तोहरो भी में। हम काउ करे है? ही क्या? ई कह दे, ऊ कह दे, धोती पकड़ के खींचत रहन, एक पड़ाका मार देहे, ते में काउ गलत कह देहे? चला ठीक बाटे, तब अब बहस जिन करा। बहस जिन करा का? नंदोई लाए बैठ जाए त तोहों के नीक रहित। अब धोती पकड़ के हमार पीछे से ऐसे अचरा खींचत हन, हम कहीं बच गयो अब केवाड़ी में, देखत हई तो खींचत हन, छिनरई करत रहन, पाई गयन दुई हाथ, त का गलत कह देहे एमे? त ठीक बा, जा पैसा मांग के लियावा। बाप रे बाप, इतना गर्मी बा है। अरे मम्मी, पालागी। खुश रहा बिटिया, खुश रहा। और कैसे बाऊ, ठीक बाऊ? हम तो ठीक बाई अम्मी, तई बताऊ। हमहू ठीक है बाई, अच्छे से आई गयो, पहुँच गयो। अच्छा अम्मी, पतोहिया का हाल बा तोरे? पतोहिया हमार ठीक बा। ठीक बा, सेवा ओवा करत है कि नाई? तब का, सेवा सत्कार करत है, बनवत है, खियावत है, माजत है, धोवत है, ओढ़ना कपड़ा कचारत है, और का करे? हाँ, तो 4 दिन से आई गई बा, कई देस बहुत होई गए का? अरे तो 4 दिन से आई बा, तो चारे दिन से करे, तो 5 दिन से कहाँ से करे? चारे दिन से आई बा, चारे दिन से करे ना। हाँ, तू ओकर बखान लुटबई करबू, 2 दिन से आई गई बा, त ओकर नाम लेता हुए त ना। हाँ, तो नाम तो लेबे करब, हमार पतोह बेटवा है तो लेबे करब नाम। हाँ, तोहर कामे उहई बा। कामे उहई का बा? तू आऊ है, तोहे पानी दाना पिए के चाहे, बस शुरू होई गया उ पतोहिया कैसे हाँ, बा? ताए आधा घंटा होई गया, लइके त नाई आई त आवत होए, कुछ करत होए ना, लइके आवत होए पानी, गिर थोड़ी परे। देखी त कौन पानी लइके आवत है। आवत है ना, पानी लइके आए पतोहिया, पियो। अरे दीदी, आई गयो, नमस्ते। नमस्ते, आई गइन छूछे हाथे, देख लू। अरे का भवा दीदी, हाल चाल बतावा। अरे त पानी दाना ना लइबू, पहले हाल चाल पूछ लेबू। अरे बाप रे बाप, हम कहे पहले चली हाल चाल लइ ली, नमस्ते कइ लेई, भल भइन से छोट हऊ त का भवा, ननद के पद हमेशा आसमान पे रहत है। ई के नाते चली ये लियावत ही पानी दाना ना, पहले हाल चाल ना लेई, पनिये लेके चली आई। और बतावा, आवे में कोनो तकलीफ त नाई भे? कोनो तकलीफ ना भे, इतना घामे गर्मी से आवत ही, पहले मनई पानी पियावत है, पहले हाले चाल लइ लेबू। जीजा नाई आन का छोड़ई? नहीं। अच्छा, ओ तो कसम खाए ले हैं ससुरारी ना अउबई। हाँ, तो का करे, यहीं आपन बेइज्जती कराओ, यहीं का? तो काहे, कवन बेइज्जती? अब गलती एक दइया होई गई, का कबहूँ अउबई न करिही? नहीं, तो भाई ठीक है रे, आलू छोलवावत हो, मटर छोलवावत हो, तो अपने दमादे से ऐसी करवावत है? कई देहन त का भवा? हाँ। अब मम्मी हईन, उनका अपन बेटवा समान मानत हिन। हाँ, अब लड़ते ही रहबू, पनियो लइके अइबू? लइके आवत है, देखत हऊ अम्मा, ए त पनिये बिने आतुर भई हईन। कतौ इनारा होत है, चलित है, ऐसे ढकेल देइत, उही में पी लेती ने। जाए दे पतोहू, जा लियावा, पियाए दे, तोहरे नाई देख तू, नाई अम्मा, दीदी हमेशा हमसे जरत रहतीन। एनही बिदे सबेरे से परेशान ही, चूल्हा पूड़ी, कचौड़ी, सेवई बनवत ही। एनही के नाते सैया से कहे जा बजारे सामान ले आवा, और ए आए के ऐसे अघवावत हईन। नाही हो, जा लेता पिया दे, गर्मी में आई हैं पतोहू, पियासी हुई हैं। चला पंखा उंखा चलाई दे, अंदर बेना डोलाई दे, यहीं का दुआरे बैठी हो, हवा लागे। हम ही सही है, तू जा खाली लइके आवा बस। लेता आवा पानी उनी पिया। ये सिखाए हो। का दीदी झोला लइके आए हो? अरे बहिनी, का मजा लेत हो हमरे झोला के? गजब, एके बैग नाई ले पाइन है। हाथ खरीद के दई देखनी। काहे कुल हमइन देब का? धोतियो तिहिक पहिने हो जौन देइत बिदाई में। हाँ, तो बहुत आसान नाई कह दे हो, देबे करबू ना। अम्मा, देखो ने केतनो कह दे, जरते रहत हिन। सब कहत है कि ननद आई जात हिन, भौजाइन के फाट जात है, हमरे ननदिये के फाट रहत हमेशा। हाँ, तबे देखा था ये आसमान, सातवें आसमान पे चलता है पारा। देख के सुलुक गयो। देखा अम्मा कैसे बोलत हईने। हाँ, चुप रहा हो, तहूँ चुप रहा, जा, जा पतोहू, तू पानी लिया दे दे, पी ले, जा, पी ले वहीं जा। नहीं, जा, जा, अच्छा, घरे में हवा ववा चलाई दे, पी ले बिटिया, जा, जा। चलावा। जा। चला, देखी तो कौन पानी पियो, चला। पानी पियाओ, चला खाए पी ला बनाए है इतना। का रे माई? का हो? कैसन कचौड़ी बनाए रही, चीमर चीमर, एकदम टाइट टाइट, दांत हिले लाग हमार। अरे तो का तोहरे दांत ना आए बा का? दांत बा माई, ओ वैसे ही बनाए रही त का करी? ओकतन नमक जनात ना, न मसाला जनात बा। तो ज्यादा अपने घरा नमक खात हू तबे गली जात हऊ का? दी पतील खोइए हऊ। नाही रे माई, ऐसन कुछ नाही ना। और बताऊ माई, ठीक बा। कैसन तई चाउर बीनत है? हमार पतोह दे रही का अम्मा, बैठी हऊ, बनई ना हऊ। हाँ, पतोह से मत करवाई लू, खुद करू बुढ़ाई। दिन भर बेचारी तो करता ही रहत है, तो हम कहे थोड़ बहुत बैठी आई, थमाइन चाउर साउर बीन देई। हाँ, हम करत रहे त नाई कबहू हाथ बटवाई देत रहू, पतोह के बटवबे करबू। तू करत रहू त तू बिटिया रहू त पतोह हो, बिटिया की नाई हो, पतोह हो, बेचारी दिन भर काम करत रहत है। त हम कहे बैठी है त चावल बीन के कखे पाथर रहा धई देई, के बनवे में आसान रहे, जल्दी रहे। हाँ, अपना त फैला के सोई होए। अरे दुपहरिया में दिन भर काम के, अब संझा सबेरे दुपहरिया में सब सोवत है, सबको बिटिया पतोह सोवत है, उहउ सोवत है, तो अपने घरा ना सोते का? हाँ, हाँ, सोइत है, काहे नहीं खटत रहा तू, इही ला हबई करू। अरे हमार पतोह वो काव खटत है, गोड़ दबावत है, साड़ी कपड़ा धोवत है, पानी नहाए बदे देत है, बनई खियावत है, और काव करे, और सब पतोह का कहीं आवत है। हाँ। सबसे तो बढ़िया बा हमार। हाँ, बखान गउबई करबू। चल ठीक बा माई, और बताओ चाचा कोरिया का हाल बा? चाचा कोरिया दू ठे पतोह बाइन, हमरे पतोहू से त हमार पतोह त उनके पतोहन से निकई बा भैया। अच्छा, सुनत रहे माई अलगौझी होबे बा। हम देखा ज्यादा परोसे फरोसे चाचा चाची कोरी ध्यान ना देइत, हम आपन देखित है, लेकिन सुनत रहे हमहू। हाँ, तू पतोहू में ध्यान देबू, अड़ोसे पड़ोसे का जाबू? अड़ोसे पड़ोसे हम आपन देखी कि अड़ोसे पड़ोसे देखी? अपने से अघाई जा तब त जाबू देखई। तो अपने से काहे के अघान बा, हमही ना अघाई जाबे। केथा लाए बनाए रहिन सेवई और कचौड़ी, मार मगन भई रहो, एसे अच्छा दाले चावल बनवाई देहो तू। सही कहत हऊ बहिनी, सही में केथौ लाए नाई बनाए रही। एक काम कर तू, दो चार दिन तोहिन बनाई दे तू अच्छा अच्छा। हाँ माई, काहे नाई, केथा बनवत हिन? ए, जानत हऊ आजकल गैस फैस त मिलत नाई बा, त उहे चूल्हा आपन बाटे, उही चूल्हा पे बनवत है, जरात भुजात है। अरे माई, इतना खराब त नाई बना रही, बहुत निक रहा। अरे नाही, तू बिटिया तई हम पहले बनवत रहू, जानित है, अच्छा अच्छा बनवत हू, ओकरे हथवा के बनवे खात खात जियरा उबिया गया, 4-6 दिन तई बढ़िया बढ़िया बने दे तू, हमहू खाई ले। हे माई, इही बेन त हम आपन घर दुआर छोड़ के आई है, यहाँ आराम करई बेरची, अपने घर का कम करी था का? अरे त अपने घरा करत हू, सासे खियावत हू, तू 4-6 दिन महतारी खियाए दे बनाई के। इतना दिन तक खियाए, 20 साल ला ना अघानू का? अरे त 20 साल आई हऊ, 4-6 दिन खियाए देबू त कुछ होई जाए का? हाँ, तब अपने पतोहू खाते खा, हम ना खियाऊ तो भाई। पतोहू खाते त खाते ही, रोज खात है, 4-6 दिन बदे आई हऊ, खियाए देबू, त उहू के तनके आराम हो जाए, हमारा जीव तनके ही होए, हमार बिटिया आए रही, हमें कुछ नगद नेवर बनाई के हमें खियाए दे रही। पतोहू के 4-6 दिन आराम करवावे चाहत हऊ, बिटिया 4 दिन अब आबू ना आराम करे। अरे त 10 दिन रहबू, 5 दिन बने खियाए दे, 5 दिन रहे त हम कह देबू बनाए खियाए आपन। यहाँ आवता। जा हकड़ी यही। बड़ी पतोह गुन गावत हइन। जब देखा तब उहे पतोह, उहे पतोह गुन गाए, सघाते ही नहीं हइन बूढ़ा। लगत हमरे आग लगाए सबे लगे न। कुछ और नया ट्रिक सोचे के पड़े। बूढ़ा आहिने। काऊ फोन करी मम्मी, आज नाई कई पाए सबेरे से, जानत है काहे, आज हमार दीदी आई रहीन। हाँ, ननद रानी, ओ त हर महीनवा पहुँची रहत हिन लोगरी उठाई के। एक झोला लइ ले ही मंगतनवन की नहीं है, इहो आई हिन माता के भीख आनई। केतना उनका बने खियाई दे, उनकर जुड़ात नाई भतार गाड़व के। का भौजी, कैसी बतियात है? चला ठीक बा, करी था, दीदी आई गईन हमार, दीदी से बतियाइली। के रहा भौजी? ऊ फुआ रहीन हमार, कहत हिन आई जा, घूम टहर जा। अच्छा। अब कहाँ फुर्सत बा दीदी यहीं से? देखत हऊ, अब एक कटवही निपटी है, हम आपन घरे कई देत रहे, अम्मा जाए के बहरे कई लेत रहीन, तब से कब फिन चला 10 दिन हम बेहन सेहन नावा बेहबल होइ जाब। तू नाई गऊ गेहूं कटवावे? हमई अम्मा जाइन नाई दीन, कहे पतोहू हमरे रहत बे तू जाबू, इतनी निक हमार सुंदर पतोहू जाए बहरे, कुल हिराने के लड़कियां पटाई लेइहीं। हाँ, त सहुरवा सब देखे, तार सुंदरतवा ना देखे, जाई कटवावा करे। उ त कटवौती, हम त कहे, अम्मा से कहत रहे, बल्कि सरसैया न दीदी, भोर में जाई जाई काटी, अजोरिया रात रहे त सजवा के 7 बजे जाई काटी। हम कही, "चल अम्मा कटवाई ली," त अम्मा हइन हमें कुछ करही न देही, मानत हिन, महतारी जैस रहत हिन। हाँ, हमार अम्मी त सीधी हबई करी। जाई काम हम करवाई लेवा करा खेते कियारी। अच्छा दीदी, हाँ। एक बात बताई, हँसू जिन, नकुरवा तोहार बचपना स्टैंड बा, कब होई गया? ई का बोलत हऊ, हाँ? रची लागत है, हम सोचत है एक डॉक्टर से बतिया नहीं, सर्जरी करवाई दे तोहार। तू आपन करवा ल, हमार जैसे भगवान बनाए हमरे लिए सही, देखा झगड़ा मत करवाओ। देखा दीदी, नेवर ना लागे, फुलावत फुलावत फूली गयू। हे देखा, हमसे ज्यादा तोहइन फूली हऊ हाथी, समझो, ज्यादा मत बोलो। तो हमार तो शरीर फूली, बर काहे फूली पता बा? पति हमार बा, इतना मानत जानत है, संझक जइहीं, अंडा लेहे अइहीं और समोसा लेहे अइहीं, कहीं ला बेटा तू खाई ले। बाबू बोलावत है नो हमइ ने, कहीं मेले बाबून थाना थाया, त हम कब हाँ थाया। ओकरे बाद कहीं ला चोरी से अंडा उंडा खाई ले, हम कब सैया के थाक चोरी कवन ये देवर ननद हन, एक ननद रही कउआ कनी उ भी। तोहई नाई कहत हई, एके ननद छोट के रही देखू ना, ई बगलिया रे उछत रही, उहुक बियाह होई गवा। अपने जिन लेहू दीदी, हम कहित अम्मा खुदई इतनी नीक हिन, अपन बूढ़ा पतोह दुनो जनी मिल के समोसा रोज मारित संझा की। हाँ, हमार भाई और माई इतनी सीधी मिल गई हैं, तो ओकर नाजायज फायदा तो उठौबे करबो। सीधी मिल गई काहे? 16 सोमवार भूखी रही, इतना हम जाए के पूजा पाठ करी, भगवान हमें दे देहन, जे जैसन करम करत है, ओका वैसन घर परिवार मिलत है। काहे तोहे खराब मिल गए का दीदी? नाही, तोसे निक हमार बा है। तबो तो रोज नैहरे पहुँची रहतू झोला उठाए के। हाँ, त तू ना जातू का अपने नैहरे? इतना ना जाइत, हम तो जाइत ना, वही से हम एकदम उबियाई जाइत, सोचित कब अपने ससुरे आई जाई, हमरे सैया हो लाल की स्कूटी लेहे आन। हाँ, त उहाँ समोसा जलेबी पौते ना हो, छाने फूके के यहाँ पावत हो, रोज यहीं पे आई जात हो। पागल हऊ का? वही समोसा जलेबी के हमरे सहरवा में दुकान बा। हाँ, बड़ा बा कि इतना नाई खात ही, उ त प्यार से हमार सैया खियाई देत हन त खाई लेइत है। उ त देखात बा है। कचौड़िया खाऊ? कचौड़िया? हाँ। ओकर त नामे मतलब चीमर चीमर बनाए रहू, हमार दाँत हिलै लाग। त तोहरी के नाई बनाई, ऊपर जौ से आवत हू, अउ अंदर कुल पिसियाना ही रहत है कच्ची कच्ची, तेज आँचे में कचौड़ी बनवत हू, अपनी के नाई जान हऊ का? हाँ, उ भल रहा, लेकिन तोहरी के नाई जौन बनाए रहू, नाई भल रहा। अम्मा कहत रहीन, "बेटा, नमक हल्का ही डालू, मुँह में छाला निकला बा, हल्का नमक कई दे रहे।" हाँ, न नमक जरात रहा, न मसाला, ता सबके सादा ही खाए के आदत पड़ गई बा, उहे खा नमक तेल। चला, इतने टाइम कहा बकरा गिराई देई। हमें कुछ ना चाहे तोहर बनावा हुआ, रहे दा अब। तब बनाई लिहू दीदी। टाइम जुड़वाई दू खियाई के, दूसर की बाकी बा। एक काम करा दीदी, अब तू आइन हऊ, ओइसो एक आध महीना के पहिले जाबू न, त तू रहा, हम औरो जाई ट्रिप कई आई एखे, अपन अउ ई चूल्हा सूल्हा बा, बनाऊ खाऊ तू अम्मा। हाँ, जब आई थे तो ट्रिप करे रुकी रहा, अब्बे my school बतावत ही जाए तोहर कर तू। ओनहु के लिया जाता ही अम्मा के, तू रहा अपन चाची माई के लगे, जा मिली आवा तोहरे सहेली हा वहीं पड़ोसे में। उ त हम जाबे करब मिले, तोहे से घूमे ना जाए देब लेकिन। जा मिली आवा, गेहूं काटे जात रहीन, रोज रात रात गेहूं काटे, एक दिन गेहूं काटत काटत भाग गईन। कैसन बड़ा चैन, मंगलसूत्र, बड़ा बड़ा झाली पहन के बैठी हो, कहूँ जात हो गौने का फिर? त पहिनावा गबा त पहिने हई। हाँ, पाए हो हमरे माई बाबू के दिहा, कबो आँखी देखे ना रहू नैहर में त पहिनबे करबू ना। हाँ, उ त पहिनबे करब, त तोहार का जरता? हे देखा बेना बनाए है गर्मी में। हला ला के का देखावत ही, जेका सहूर ही नाई के थौक। तोसे ज्यादा ही सहूर बा जानू, जैसे तू हऊ वैसे तोहार बेनवा बा, ओकर कुछ छिल्ला देखत हो जनाते नहीं हवा का देता। हाँ, पोपुली लगाई देता, अब इतना ही सहूर बा तोरे लगाई लेबू पुपुली, बतावा कैसे लागे? हम अपने हियाँ लगाए लेब, तोहरे हियाँ ना लगाओ। बतावा खाली बताए कैसे पुपुली लागे? देखा बहस जिन करू हमसे। बतावा कैसे पुपुली लागे? हमें का पता? तब सहूर बा, अब कैसे लागे गांठ में आई? एका निकाल के ऊपर डाल, फिर से ये पड़े। जेकरे सहूर रहत है, उहे जाने ना। कुछ तो यही सीखू नाई। अम्मा बतावत रहीन, अम्मा का बताई, अपने बिटिया क्यों ना कहे, पड़ोसे वाले हो देखा हो, जौन चाची नाई बैठी हैं, कहे तोहरे ननद यहीं रहीन, खाली उहे साइकिल उठाई लें, गाड़ी में खूंटी के न्याय धसत रहे, और ओकरे बाद कुदक्कवा मारे गली गली, पूरा गाँव चौड़रा मारे। दुपहरिया भर जाए उहीं बगिया में, आम ओम गिरे, आमे के नीचे उहीं तीन ठे बहेड़न जुटाए के उहीं बतियाए। हाँ, त नैहर में मनई मौजे मस्ती करत ह कि घर के जिम्मेदारी संभारे आई हो? गोरू चरावे जाए, भैंस चरावे जाए, जिंदगी भर ये भैंसी गाड़ी पीछे पीछे तसला ले ले घूमू कि कब भैंसिया हगी दे चोथवा बटोर ले। अब जाए ठकुराइन बनी है, हटाई ऐसे। हे देखा माई, ज्यादा जिन बोलू, भौजाई हो, भौजाई नहीं रहू। बताई भौजाई नहीं रहू। अब सही बोले लागे त तोहई बात हर सखी लोग आई गइन जेकरे संगे उड़कत रहुआ। हाँ, त जात ही मिल लेबे, लेकिन तोहू के देखू गोबर न उठवाई दे, खेते में न भेज दुआ, भेजवाई कालिस न तबई कहू। हाँ, जा। जौन राज रचत हऊ ना, कुछ उपार लिहू त बताऊ। जितनी सखी रहीन, तू हऊ मालक उह कनी इतना तोप ढाक के कैसो बियाह कई दे, उहो नंदोई ऐसा छिनरवा है तरह तो तोहार पट गए, नहीं कतऊ अउ ना पटतई। और जितनी तोहार संगी सखी रहीन, केहू भाग गए, केहू मल्लाहे के लइक भाग गए, केहू अहिरे गड़ेरिया के लइक भाग गए, सब भाग हे गए। देखा, हमरे सखिन के ऊपर चढ़ू मत, भौजाई हो, भौजाई ना और बाप मार दे भाई। का कई लेबू बताई दी, तब का नंदोई फोन लगा कल्लुआ पटाए रहू। ओका का करे बताइबो? हाँ, तब हाँ छोड़ दही, हम ना चाहे छोड़ दही, तिही बैठबू तू। हाँ, त तो अपने नैहरवा में ऐसे ही रही होबू, तबे हमके बतावत हऊ, जानू नाई। अब्बे my school बताई तो हम ऐठन छोड़ाई। जा, जा। मइये कुल बताए हइन, मइये से जाता हइन बतावई। बड़की आइन है, आज इनका जुड़वाइन दे है, जुड़ाई गई होही। ए सैया, ऐ तनी इहाँ आवा। पतोहू हो, बिट्टी कहत रही कि कचौड़ी बनाए रहीन, चीमर चीमर रही, नमक नाई जनात रहा। और सेमई बनाए रहीन, मीठा ही नाई रहा, निक नाई रहा। मार देखा अम्मा, अब हमई जितना रहा हम त करे। अब अगर हम ना करती ती होते ननदिया आवत रही, भौजइया के जरी गवा, फाट गवा। इतना मेहनत से देखत हऊ बनाए, और तू कहत हू रची कचौड़ी कड़ी कड़ी बनाऊ, कच्ची न रहे, जर जाए चले, त हम लाल लाल खूब निक बनाए रहे। अब हमई तोहे निक लगा, हमरे पति देव बढ़िया से खाए लेहन, जानत हू ना अम्मा, उनकर आदत बा नुक्स निकाले के। हाँ, उहे त हमहू कहत रहे, हमहू खाए रहे, उहे हमार बेटउओ खाए रहा, कुछ नाई ओथा निकाले से जौन हउए, और तू कहत हऊ चीमर बा, ई बा, ऊ बा। अम्मा, ओ दीदी के ना हमेशा हमसे जलन ही रहत है। देखत रहू बियाहे का आए रहे, हमरे घरे वाले लिफाफा दे रहन। अब लिफाफा खोलिन, गलती से बुआ वाला लिफाफा ननद पाई गइन, और में 51 रुपया रहा जरी गइन, 101 वाला बुआ पाई गइन। इनका शुरुए से हमसे दिक्कत बा। अब गलती से होइ गया रहा, अब इनकरे आदमी के एक पड़ाका मार देहे रहे। जब धोती खींचत रहे, तोहे बताए, तोहू कहू पतोहू गलत नाई किहू, केहू हाथ डालत रहा, अगर हम वहीं चला खिंचवाई लेत, कल को कुछ भी करतेन, ई सोचतेन कि हाँ, हमार सरहजिये ऐसे बा, है कि नाई? हाँ, सही कहा। तब हम खींच देहे, अब हमसे नाई बर्दाश्त भवा, नाम तोहरे सबके खराब होए, बिहान को उनकर पतोहिए भैया नंदोई के लइके फंसीबे। हाँ। सही कहत हऊ, हमें लागत उही के नाते उ तोहसे जलन ही रखत है। हाँ, जलन हमेशा। और ना अरोसे परोसे जाई जाई बैठत हिन ना, चाची ओची जवन है ना, सब दागत हिन उनसे। जान तू, हमार सबके खुशी देखा ना जात। चाची के दुई पतोह हैं, दोनों दुई ओरी नोचत हिन, और हमरे तोहरे में जमत है, त कहाँ बर्दाश्त होई चाची के? हाँ, सही कहत हऊ पतोहू। अब आजकल केहू बना रहत है त सब जानत हऊ। और अम्मा, हम यही नाते ना नाई रगड़ा फानित कि बाटी त अकेले हम ना देखब तोहे सबके, त और के देखे? सही कहत हऊ। इहो नाई बक देवरान जेठान बक हम आशा रखी चला ऊ करे। हाँ, यही त अम्मा रहू ला नाई देखत हऊ, यही बहिन बिटिया केहू भागत हईन, केहू परात हईन, केहू चचई के लइके बैठ जात हईन, के यही बा। एक नाते लड़किया बच्चा बे पैदा नाई करता ही, भगवान बिटिया दई देई ही, इही उहो सीखे उड़ी उड़ी। हाँ, और तू कहा तू पतोहू जल्दी से हो आवा, हो आवा, गोद भरा। सोचत ही अम्मा शहर में अब रहै लागी, यहीं से जाई। रहै लागू शहर में, इहूँ रहू, उहूँ रहू। हाँ, तोहरे नाते खाली अम्मा कि घर दुआर, खेत कियारी, गोरू बछरू हन, इही के नाते त नाई जात ही। तब का? हाँ। अपना इहीं बाटे, छोड़ देबू, सब हड़प ले ना जनतू। हाँ, ई त बा। देखत हऊ अम्मा, वा वहीं उपड़ौर लगा ही, लकड़ी धरे हई। धीरे धीरे उपड़ौर सरका आवत उनकर अपने ओरी। हाँ, सही। का करत हऊ यहाँ सास पतोह बैठ बैठ? का कही जाए, उहइ अम्मा कहत हइन, "एतनी बेला कुछ बढ़िया बनवा, जवन तोहरे नंदे के जमाई कचौड़ी जरी जरी बनाए रहू, नाई जमा।" हम कहे, "अम्मा ठीक बा, एतनी टाइम दीदी के जवन अच्छा लागे, गोइठा खाबू बनाई देई?" अरे, त का हम पुरनिया ही का? चाउमीन खाबू? नाहीं। मंचूरियन बनाई दी, चाउमीन, इडली, डोसा। वो बने के बाद जुड़वाई देबू। ले, अम्मा निक नाई बनाइत? नहीं बनवत हूँ निक। हाँ, तोहे बे त निक बनउबे करिहा। का भवा? चाहे कुछ, खाली दाल चावल बनाए दे। अम्मा, हम बहुत दिन से बनवत है, केथौला नाई बनौती, नीक नाई रहत है। यह दइया दीदी, दीदी तू केतना नीक बनवत हू। रिकवच बनौती न उर्दी के दाल भेज देई, सिले पीस ला खूब निक के, और कढ़ाई में खूब निक बनावा, मजा आ जाए जौने खाए के। अच्छा, हम बनाओ, तू सास पतोह बैठ खाबू खाली? देखू अम्मा, तोहरे बिटिया हईन। एक दिन बनाऊ ना, सास पतोह खियाए दू। और का ना, कथा बिन तू दुई जनी आहू, जब हम नैहर में करब त। अरे बिटिया, नैहर में बिटिया काम नाई करतीन? नाई करतीन, बियाहे भए के बाद नाई करतीन। अरे। ए अम्मा, इनका हरक ला, जब सुमन चाची के हियाँ हमसे सबसे बोल चाल नाई बे, वही दिन नले बिन झगड़ा होई गे, पानी हमरे ओरी ना आवे चाहत, केथा बिने जाथिन? काहे जात रे? काहे ना जाई, बिगाड़ तोहरे दुई जनी में भई, हम काहे ना जाब? त तू केकरे घरे खाऊ, जाओ नहीं कोरी रहा तब जा। जा सुमन चाची कोरी चाटा तब, ये चटुआही करत करत त बिढ़ई लिहू, लड़किया बच्चा नाई होता। हाँ, ठीक बा। ओझाई बैदाई कही जात तबई नाई होता, दरे दरे चाटे हऊ बचपन से, के लवांग चोक के खियाए देहब लड्डू में। इतना जिबुली रहू कि का बतावा जाए, जानत हू ना आजकल के जुग जमाना नाई निक बा। अम्मा इन्हें अच्छा कहब ना त हमही नेवर होइ जाइत है। तू हमें सही कहत हो पतोहू। ज्ञान मत दे। हमें ताना दे। चुप रहा, चुप रहा। जानू वही दिना फोन करे रहे, दू दूर ये चबात रहन बेफाई के। के कहत जाए बिना तोहई? कुकुर भाई रे हाथी हमार मर्जी, हम जवन चाहे तवन करी, तू काहे बोलत हऊ? का बोलत हऊ? हाँ, बोला जिन टिपिर टिपिर। काहे उ बोल नाई सकत, तोहसे बड़ बड़वार हऊ, हाँ? हाँ, त तोहई मना बढ़ाए हऊ ना, तबई बोलत है, जब सही तबई, जौने दिन उतरे वही दिन से चिल्लाता हमई। देख देख, ओकर आँखी फूटत बा है। हाँ, आँखी ओकर फोरत हऊ, हमरे समनवा तू बैठी हऊ, तू बिटिया हऊ, लड़ाई आई हऊ नैहरे में। अच्छा, ई बतावा, दरे दरे अगर अम्मा हम पद न बतियाई त कहू, दरे दरे तू जाई जाई चाटा तहू, कल का तू त चाट के चली जाबू, सब कहे तोर बिटिया आए रही, तबई तोर बिटिया आए रही, चाट चाट गई रही, सुने के आए, हम और बूढ़ा, बुढ़िया बेचारी मर केतना सुने। तोहरी के नइया कौआ हकनी ना आई है, आपन घर दुआर छोड़ के नैहरे ले लुगरी चल बुजरी। चली जाओ यहाँ, इस कहत ही। देखत है उ बूढ़ा। सही कहत पतोह, तू त चाट के चली जाबू, ताना सब हमें सब मारे। सुनावत ही, जौने मेहरारू खिए जात हूँ, जहाँ सुई न my form why देत है। इतना ताना मारे, कहे आई आई चाटत रही, सहजने के सब्जी खियाए, ऊ खियाए, ऊ त केतना उटकत है, हरियर हरियर मरचा लई देही, आई के लई जइही त झूर झूर दई चली जइही। देख ल माई, ये चाल रहे ना, ज्यादा दिन चलबू ना तू, देख ल। देखा का माई के रोज ब्लाउज ढिल्ल करी थे, तना खियावत ही रोज मोटात ही 4 इंच। माई के ऊपर जिन जे, तू आपन देखा। आई अहिन बूढ़ा हमरे तोहरे माग लगावइये। सही कहत हौ। अम्मा कहि दे जाए अपने घरे दुआरे। का रे बिटिया, जइ दिन आई हऊ, तइ दिन कायदे से रहा, झगड़ा रगड़ा जिन करा, खा पिए। चार दिन बदे आई हऊ, का झूठे झगड़ा रगड़ा करत हऊ? पतोहू की चाल देख के ना, मैया एक दिन न रुकब, अब्बई जात ही अपने घरे। ए अम्मा, तोहइन कहत रहू ना कल्लू से पटी हईन, उ बतिया नाई केहू भुलाई गयू? का रे माई? का करबू, गलती किहेन, कहबू त हमरे तोहरे बेइज्जती होइन है। अरे माई, तोहका इतना बुद्धि नाई बा, पतोह चार दिन आए, ओका तू कुल दाग देहू, तोरे पेटे में पानी नाई पचा। अब पतोह घरे क हिस्सा हउवे त पतोह के त कुल जानकारी रहे के चाहे। इहू के त जानकारी ला माइके में करे। अबे रमेश वाली बात खोले नाई है, हट जाओ यहाँ से, निकला। चला जाए त बात जिन बढ़ावा, जय दिन बाऊ शांति से रहा। बूढ़ा हम जात ही, लेकिन देख लू तोहरे पतोह छोड़ब ना। छोड़ब ना। जाए दे तू अम्मा, हम तोहरे काम में अउबे के ही। तब पतोह चिंता जिन करा अम्मा। पता नाई का पगला गए, हमें लागत उहई उ नंदोई के अपने उ कह दे रहा, उही के नाते तोसे जवन भी होई अम्मा, तू चिंता जिन कर, हम कबहूँ ऐसन काम ना करबै कि तोहरे ऊपर आँच आए। हाँ। उही के नाते तोहे लाइक हमेशा रहब, छोड़ब ओड़ब ना, चिंता में जिन रहू। छोड़ा बिटिया टिटिया चार दिन क हईन कि हमेशा का। जितना परचाय है, उ आई आई चपतऊ अहिन, हर महीना पहुँची रही, ये ना कितना लुगरी दे बुझे रहू, चला। चला। अरे आई। चला, जाए दे। हाँ, छोड़ा। जाई अपन, जा निकल जा, का ताकत हुआ भाई, भेली लेबू। बतावा ला, सोच के आए रहे, चलत है एक आध महीना आराम से बैठ के खाब अपने भौजाई खाते, लेकिन ये तो दुगो दिन रहा, हमार अपार होई गए। झूठऊ अपने भौजाई के हम बुराई कई देहे, कचौड़ी नाय नगद बनाए रही, बल्कि हमसे ठीक ही बना रही, हमें चुपचाप खाए ले चाहत रहा, लेकिन हम सोचे माई में आग लगाई देई, लेकिन हमार माई हमरा नाई भई। का बताई साला, बतावा, सास पतोह एक होई गइन, चार दिन के आई पतोह, पता न कौन जादू मार देहेस। हमार मनसेधुआ बल्कि ठीक कहत रहा कि मत जो, मत जो, लेकिन हमहिन मगन भई रहे, लुक लुकात चल देहे अपने नैहरे जाब, नैहरे जाब। ओकर त बेइज्जती करन रात गन, हमरऊ कई देहेन आज। एक लुगरी तक नाय देहेन। चला बहिनी।